मनई से? हम गए रहन मम्मी, तो हमें डांट के भगाई दीन। रिसियान त रिसियान, कायदे के दखिनहिया। चली एक चूड़ी और चढ़ाई दी हम। गजब के मौका है, यहाँ केहू हयू नाई ना, अकेले ही दखिनहिया। अरे वाह दुलहिन, दखिनहा। हाँ, हाँ काकी। अरे बहिनी, कुछ बनायो खायो, लड़कन का खियायो, परिवारन का खियायो कि भूखा प्यासी बैठी हयो? कुछ नाई किहन, कुछ नाई किहन, चूल्हा चक्की तो जाए बहाई दियो, ना साझी खाएन, ना कुलिन घरन का खाए दिहन। अरे त बहिनी, भूखे प्यासी बैठी बाटी, उ दुइ लड़के भूखान होइहैं, कहतिउ त हमहीं लाए तोहे खनवा दे दीत। एक काम करो ना दखिनहा, अपने बिटियावन का पठाई दियो, हमरे खिया चाहे खाए आवे जाए के। नाही काकी, इनके दुनो जनी के खाना के भूख नाही लाग है, कपड़ा लत्ता, जूता, चप्पल, सैंडल, एकर कुल के भूख लाग है, त कहाँ से हम लाए के दी? वह मांगत ही, फराक दियो, फराक लाए के दियो। हाँ बहिनी, बतिया त सही बाटे। आ तू कहाँ पइबो, बेचारो घर मा कहाँ तहार कमा की है? आ जे कमात है त यहर वहर गँवाए दियत है। दुइ ठू आपन बिटियन नाई तकते। दादा रे दादा, एतना भोली भाली मेहरारू न तुही का ताके ना बिटियन का ताके, गजब के होई गए। चाहे जे काकी, जब दूसरे के चक्कर मा फंसी जाता है ना, त आपन बैरन लागे लागत है, जानियो। हमरे लोग आँखी नाई लागी थी, ना हमार लड़के और ना हम। सुधरिहैं बहिनी, सुधरिहैं, धीरज धरो। बाकी हम ई कहित है कि तू तिनचू ढील ना परियो, ढील ना परियो कि हाँ चली पोई पाथी बनाई और खवाई कुल्हिन घरन का। हाँ, कौनो काम में किनारे जायु आयु ना, एका जाने रहो और निगाह रखियो अपने मनसेधू पर कि का करत हैं, कहाँ जात हैं, कहाँ आवत हैं, जाने। अब बूढ़ा उढ़ा केउ कुछ भी कहिहैं करे का, सीधे झहराई दियो कि हम ना करबै। बाकी तो ये दखिनहा, हम सझवा के देख्या ना है, तारे मालिक बड़ा का झुआरा, और दोनों हाथ में झुआरा ले रहे, और का जानी तरबुज्जा खरबुज्जा भरे रहे, का भरे रहे बहिनी। हम तो जानी कि लइके आवत हैं अपने लड़कन का दीहैं, तुहका खवइहैं, दीन नाई लाए नाई का? ए हमार काकी, हमरे नसीबिये में नाई है, जब हम कहाँ पाइब खाए का? अब जैसे कहत हो दुई झोरा, तो हम देखबो नाई किहन। देखी, देखी कहूँ घर में के लुकवाए होइहैं। हाँ, चुप्पे चुप्पे खात होइहैं। हमरे मनसेधू के कमाई लूटे जात ही कुलिन घर आए। अब वैसे, वैसे आज सबका कसरिया निकरत होई, खाब नाई बनाए, कल्लात होइहैं कुलिन घर आए। अरे बहिनी, ई कहा कि हम तुमका इतना बताए देन कि तहार मनसेधुआ सबका पायल बिछुआ चीज गहना गढ़ावत बाटे, नहीं तो एकदम बिलाए जाते, कुछ ना पाउते। अब यही बोले, यही टाइट की है और सुधर जइहैं, जानू। अरे दखिना भौजी, तू गुस्सान हियाँ बैठी बाटू, वहाँ पार्टी हुअत है, पार्टी, बढ़िया बढ़िया पकवान का है, आ तरबुज्जा खरबुज्जा का कुलिन घरे बिया खात हीन। अरे, ई चटकीला बहिनी, का कहा तू? हम तो कुछ बनाए नहीं, तो पकवान कहाँ से? पार्टी कहाँ से? इहे त हम तोहका समझाइत है पगला, तू समझ नाई पावत हो कि कुल घर का रंग ढंग तू जान ना पइबो। सबसे बढ़िया ना कि तू अपने मर्दे लइके अलगौझी होइ जाओ, अलगौझी, तब तू सुखी रहबो। जाने ना, ऐसे कुल नीक नीक बनइहैं, खइहैं और खरीद के खइहैं, मंगइहैं, आ तू कुछ ना पाइबो, वैसे रह जाबो ठक ठक नारायण। दखिना भौजी रह जइहैं ठन ठन नारायण। हमरे लड़कन के उपास होते हुए ई कुलिन घरे पार्टी करत हिन। देखित है, हम चलित है, करनी बनाइत है सबका। हे दखिनहा, हम ई कहित है ना कि नरम ना परियो, ना ई कुलिन घरन का मोहाय लागो, हाँ। तहार इनके लोग के साथे बसर नाई है, तू अपन चूल्ही अलगे कइ लियो, तब सुकून में रहबू, एका जाने रहियो। हाँ मम्मी, हाँ, तरबुज्जा खाबै। हाँ मम्मी। आओ नानी, आओ हमरे पीछे पीछे, तरबुज्जा खवाइत है, आओ। दखिनहा भौजी, जे ऐसे रह गयू ना लाल गुलाल, त काम बना। आ जैसे नम्मा भयू, पट भयू, पसीज गयू, तैसे तहार काम बिगड़ा। ये अम्मा, कैसे खाए ली, कैसे खाए ली दुइ ठो लड़किया दखिनहिया, उन्हन तो पइबे नाई करत हिन। अब कहि दे देवर बबुआ नाराज होइ जात हिन, पता नाई का होइ गए बाटे इनका। अब ई का करे बेचारा, जब खइहैं सवारतिया सुहे ना देई, तो ई बेचारा का करे? जमाने की सारी खुशी मिल गई है, मुझे तुम मिले, जिंदगी मिल गई है। हाँ, जमाने भौजी, तुहे तो हम जिज्जिया कहत शर्म लागत है। हाँ, अपने मनसेधु से नाई अघात रही हुआ, हमने मनसेधु का फंसाई ली। अरे दखनैया, ई कौन मेर का काव कहत है तैं? हाँ, ए देवर भाभी हुए, महतारी पूते जैसन एक दूसरे से प्रेम करत हिन, जाने हो? अब तुही उखड़ी उखड़ी रहत ही, यार बार भागी रहत ही, तो क्या का करे? चलो मान लिहन, मान लिहन हम तहार बात कि हम तहरे मर्दे का पलझाए लिहन, फंसाए लिहन। अब जब तहरे में इतना ताकत हुए ना, त तू बुलाए ले जाओ अपने मर्दे का, फुसिलाए ले जाओ, ले जाओ। ई काव कहत हो? हम नाई जावा चाहित है कहूँ तुमका छोड़ी के, कहूँ नाई जावा चाहित है। हे कलुआ का पापा, हे कलुआ का पापा, एकदम से बहिर हो गया, काने में ठूठी तूर लियाओ, तेल डार लियाओ कनवा में, तोरे सुनाई नाई परत है। आ तू का कुछ ना कुछ हला भला करे के पड़ी, आ नाई तो हम ही फैसला कर दियब, और वो फैसला सबका माने के पड़ी। आवत है हमरी वाली कि नाई, अब हमसे नाई बर्दाश्त है। हम तो भाई एनही के लगे खुश हई। हे बिटिया, ले आओ जाके तो, जा ले आओ, वह बैटवा जौन कलुआ बैटवा खेलत है मैं जौना, वह बैटवा ले आओ तो। काहे बौरान ही दखिनहिया, काहे बौरान ही? पगलाइन गई ही एकदम से दखिनहिया, पगलाइन गई ही। हम बौराए पगलाए नाई गन, तारे कुल्हिन घरे अन्हराए गहा, अन्हराए। जौन नीक बेकार, अच्छा बुरा, कौनो चीजी में फर्क नाई देखि पावत है। एकदम से आन्हर काना सूर होइ गयो कुल्हिन घरे। अब हे बूढ़ा, कान खोल के सुन लियो कि हम्मे हमार हिस्सा अलग कई के दियो। हम न केहू के साथे रहबे और न केहू का हम मुँह देखा चाहित है। हमार घर बाहर उत्तर की ओर का कई दियो, उत्तर की ओर दुआर बाटे, हम वहीं रहबे। जाने तोहरे सब यहाँ रहो, हम केहू मुँह नाई देखा चाहित है। हम सीधा पानी राशन कुल्हिया हमें बांट के दियो, अपन दुठू बिटिया लेके हम वहीं रहब। अहि रे मोरी मैया, ई तो अलग चूल्ही बारक कहती है। तो तू का सोचती हो मोटका, का सोचती हो कि हम हमार बिटिया भूखन पियासन मर जाई, आ तोहरा लोग मजा करो, हाँ, गुलछर्रे उड़ाओ। देखा, लाल लाल में हम तरबूज ले, खरबूज ले बैठी चपाड़ी, पूरी पकवान छान के लीलो सुबह सब जने। लेकिन तो हम का करे, केहू कुछ कहा जाए, का करे, कुछ केहू कहा जाए, जब हमार मनसेधुआ दहिजरी के पूत निकम्मा नालायक नकद्दन निकरिगा। तू बूढ़ा सुनते हो कि नहीं सुनते हो? चलो, चलो हमार हिस्सा ऐलान करो। और नहीं तो जाइत ही हम थाना चौकी पे और लिखवाई दियब रपट, लिखवाई दियब कि कुलिन घरे हम हमरे बिटियन का मारत ही, परेशान करत ही। हाँ? का रे दखिनहिया, एक दाईं तो और ध्यान रही, त अम्मा कहिन ना कि हमरे जीते जी तो बंटवारा ना हो पाई, तो नहीं सुने ना, अभी अम्मा जिंदा बैठी ही, बंटवारा कैसे होई? ठीक है, ठीक है, तो जिंदा पहिया नाई बंटवारा होई, इनके मुँह पर बंटवारा होई, तो यही लागे हम इनका मुआइन देइत है, मुआइन देइत है। अरे रे मोरी मैया, अरे छोड़ दे बच्चा, छोड़ दे दुल्हन, छोड़ दे हमें, छोड़ दे, हम आगे चलत बा, मर जाबे दादा, मर जाबे। हाँ, जैसे तू कहबो तैसे ना करबे, हाँ, जौन कहबो तौन मानब, हाँ, तोहर मर्जी हो तौन तू करब, हमें छोड़ दियो। छोड़ दे, छोड़ दे। हे मलकिन, अब हम जाग परी, जाग परी, दखिनही एक बारी, नहीं हमरे माई का मत ढराई। अरे तुहे जा कहूँ जरूरत ना है ना, ओकरे इतना हिम्मत नाई है कि केहू मत ढरावे, वो खाली इतना झल देखावत ही झल। अरे हे दखिनहिया, छोड़ दे अम्मा का, छोड़ दे घचवा, छोड़ दे ना मार, तोका बाट बिक्करी चाही ना, तोका अलगे चूल्ही बारक है, अलग रोटी खाए खाना, चल, चल तोका हम बाट बिक्करी कुल करा दी, जौन जौन कहबे तौन हम अलग करवा दियब, छोड़ दे, छोड़ दे अम्मा का। छोड़ दी? कैसे का छोड़ दियन है? ई पक्की डाइन हुआ है, काली नागिन हुआ है हमारे लिए। अरे तो कुछ भी कहि लेबे कि हमें छोड़ दे। चल, जौन तू कहबे तौन हम तोका बांट के दे दियब। चल। हाँ तो चलो, यही लागे कुल ऐलान करो। अब पक्का वाला घर हम लेब। हम जैसे बता चुकी हन कि इन्हन का हम मुँह ना देखब। यदि वो दुआरा करब, और केहू का दुआरा ना रही। हाँ, खूंट खूंट, अंगुर अंगुर, बर्तन कुर्तन, कौनो अगर एक बर्तन है ना, तो ओका चीर फाड़ के ओका टुकड़ा हम लेब, बाकी छोड़ब कौनो चीज ना। अब एक बात यह कान खोल के सुन ले कुल्हिन घरे कि जैसे जैसे ये ललका जे बाटी, सुनरका, जुल्फैया, हमरे मर्द का बिलमाई ली, फंसाई ली, ऐसे ऐसे नयन के मर्द का हम फंसाई लियन, त हमार नाव दखिनहा नहीं। अरे दखिनहा, ऐसन तो कैसे कह सकत ही? ऐसन कैसे कह सकत ही? हमरे मर्द से तू बात नहीं कर सकते। ये मान ले देवर हुए, हमार फबत है, हमार मर्द तोहार जेठ हुए, तो उनसे तू बात करो या कुछ भी करो, उ तुम्हें नहीं फबत है। हाँ मम्मी, चला फरकवा ला दे, का झगड़ा करत ही? मम्मी, हाँ। मम्मी, तोहरे दादा का बगलिए खड़ी हैं, जा वनही से मांगो, हम तोहार मम्मी टम्मी कुछ भी ना होई, जानियो। ए मम्मी, हमहू फलाक लेबै, मम्मी, हमहू फलाक लेबै। जौन काका फलाक लाए ले, दीदिया फलाक निकला, वैसे फलाक हम लेबै। चला हाँ बूढ़ा, चला हमार हिस्सा लान करो। हियाँ सब खरीदी खरीदा हुआ था, हमरे बिटिया के देखी देखा सबके मंगवनिया लाग गवा। ए मंगवनिया लाग गवा तो कवन कमी है केहू का दादा? दूसरे मर्द कमाही लूटे खाए, और दूसरे बाप का कमाही सब है लूटे खाए। चला तो हो बूढ़ा की घेंचवा दबाई फिर से हम। अरे हे अम्मा, जौन दखिनहिया कहत ही तौन मान लियो, मान लियो दादा, नहीं मुआइन दी तुमका। चलो दुलहिन, चलो जवन कहबू तू ना, तौने हम मानब, तौने मानब। हमें अभी जिंदा रहे दियो, अभी हम मुआ नहीं चाहित है।